बताई, हमें पहले निचवा उतार तब बताई ले हो। अरे बप्पा, कैसे उतरी? अरे तो हम तोहके उतार लेबे, इतना तू बड़ा कितना मोट के हया। हम समझी न पावत ही कैसे उतरी। अच्छा उतरा, उतरा। ए बगल खड़ी होवा। हम तोहार हाथ पकड़े है। ए बगल खड़ी होवा। हाथों पकड़े का उतरे? अरे तो गिर जा रहा थोड़ा तू हमारे। ए बगल लोकू। हाँ, आओ। लोका? हाँ। ऐसा लगे ताऊ का लोका? पकड़ा! पकड़ा नहीं गिरे! निचवा थामा, निचवा से! अरे भैया रे! उठा, लग गए ना? ए, चुतरा में लग गया घाव। लेकिन एक सेकंड। भैया लेकिन रे। तू बहुत छोट के पेड़वा देखे में बहुत बड़ा लागत रहा। हमार ससुररिया कौन है? बाप रे बाप, अब माला ओला शेरवानी कैसे पहने है? बियाहे मा है बराते। बारात लेके आई है, बराते मा आई है या? बराते मा आई है। शेरवानी पहन बराते मा आई है या? अरे बराते ना तो सर का कैसे आई, दुल्हा कैसे रही है? दुल्हा त बारात लेके आवत है, वही कहते बारात लेके आए है, बराते मा कहते बराते मा आई है। तो अरे बराते आई ना, कहा थे बराते मा। बारात लेके आई है, यस कहा। तू गजब है, काल ही हाल सुने रहू कि ना सुने रहू? का? काल हमार बारात जब 2 बजे से निकली है ना, जैसे रात के? दिन के। हम कहीं रात ही निकली है। और जैसे बराते पहुँचे हैं, पेशाब इतनी कस के लगी रही, जैसे निकले गाड़ी में से पेशाब करे चले, तैसे आन्ही आए, हम वहीं मुड़ गए। और हमार बराती का मिलबे न किहन, हम कहाँ आई, कहाँ ना आई, उड़त उड़त आई, यहाँ पेड़े पर हम गिरी। आन्ही में उड़ गया? ऊ आन्ही में उड़ के तब यहाँ पहुँचा है हम। ओइसे भी सही कहत, इतना छोट जब है तो उड़ सकत है। और ये बतावा, तहार बरतिया कहाँ से आई रही? बारात हमरे घरे से आ रही, और कहाँ बरतिया आई? कहाँ आई रही? अरे बरतिया हमार उही ससुररिया में आई रही, और कहाँ आई? अबे साले। और ससुररिया तहार कहाँ है? अरे तोहे का हम बताई, ससुररिया हमार उही है, जहाँ बरतिया रही, उही बाटे, और कहाँ बाटे? तुहे पूछते बरतिया तहार कहाँ आई रही? ससुररिया में आई रही। और कहाँ से घर कहाँ तहार? घरा से हमरे बरतिया आई रही। गौवा के नौवा बतावा, गाँव ना पूछत ही। अरे बप्पर गौवा के नौवा हमार बाबू जानत रहा, हम ना जानी। तोके ना पता हो? नहीं। तब तू गया काम से। अब जिंदगी जनम के गया काम से। अब जिंदगी भर अपने घर कतौ न, कभो न जाए पाई। अरे भैया। अब कभो जाए न पाई। ए भौजी, अब कैसे पहुँचा दे हमरे घर तू? ना तोके घरे के नाम पता हो, ना ससुराल के नाम पता हो, ना गाँव पता हो। तोहार बाबू जानत हो, तोहार बाबू हिरिया जाई तब। कैसे जाब अपने घर? ए भौजी, ई ते हम। तोहार आँखी फुटा हा, दुल्हा हो, लौकत नाई ने। भैया, हमरे घर पहुँचा दे। हम्मे तूतिया बनावत हऊ, इतना नान नान दुल्हा ततौ होत है। देखत नाई ना, माला पहिने बा, शेरवानी पहिने बा, लौकत नाई तोहरे। भैया, हमरे घरे पहुँचाइ दे, हम घरे हेराइ जाई। भले हेलाई दे है, कहाँ दांत ले है हेलाई के थेलवानी पहिन के। ससुरारी आ रे भैया, बियाह करे, हवा आए, आंधी चली, उड़ी गए हम वहीं पे। अच्छा, राती क उड़ा है का तई? राती क उड़ा है। 2 बजे दिन के काल्हि की। हाँ? भैया, कौन ओरी? अले भौजी, आंधी त आइल हा, ताल 5 बजे अनियाल के ना। जब 2 बजे घरे से निकला हा, 5 बजे अपने ससुरारी पहुँचा रहा, 5 बजे आंधी तब तक आए, तब तक उड़ गई। आंधी में उड़ गया? भैया, जैसे ही गाड़ी में निकले पेशाब करे बदे, तैसे हम उड़ गए। तबई थही भा, भौजी, तबई ना, तबई नाते हम ना, ओकले पेलैया के बलाते में ना दे, नहीं तो हम उड़ के तला गई। आंधी बहुत तेज आवत है, ताम तला ने, हाँ। अपन भाई ओकले अंदर बांधा। भैया, वहाँ बाबू हन का? अले, उ त गाली जात है, बाबू तोहार है। ये बाबू तोहार कहाँ से आ जाइए? हमार बाबू कहाँ है तोहार घरा, कहाँ, कवन गाँव है? हमार घर हमरे बाबू घर ही बाटे हुई। तोले बाबू घले हो? हाँ। अले, मतलब दाँव ते नाम त हाँ, दाँव ते। हमार बाबू जानत है। अले यार, मतलब बाबू तोहार जानत है, तू तई थे दाब। हमार बाबू के तो दिखात हो ना है। दाँव। ई हाथ है बाबू कहाँ दिखाई है? कैसे घरवा जाओ, हमार ससुरिया ना देखा के तो टेंट उंट लगा होए। अले यार, एक मिनट। तोहले थथुललिया वाले के नमोता है। हमरे बुढ़ऊ बरात आए, हमरे बुढ़ऊ घरे आए। अरे तेली, ई तहा थई तोहले बुढ़ऊ के नाम देता का चूती बनाए है, अब यह बतात ही। अब ना आराम से एक एक चूती बनाई ना, झाड़ू लगवाई, बासन लगवाई, कपड़ा कचरवाई, खाना बनवाई, दुगार बटोरा, कुल काम करवाई। जाना भैया, हमरे बियाह में हमरे ना एक एक चार चक्का गाड़ी मिलत है, इतनी मोट सोने के चैन मिलत है, हुआ है वो, इतना पैसा कुल चला जाए। देत रहा, लेत आई थी। हमार बुढ़ऊ हमें देत रहन, का बताई, हमार गाड़ी साड़ी कुल हेराई आए। अच्छा, ललतिया तैथन है? लड़की एक नंबर करिया खाओ एकदम। एक नंबर कलिया के? हाँ। अच्छा, तबई देत ही था। एक काम बताओ, तू तो बताइबे, नंबर याद है तोरे बाबू ते? भैया, वही लखात का ससुराल हमार। अरे पागल। चाहे शादी दिन चला था, चारों टेंट लाग बा। बताइबे नहीं तो आनी फेल आवत, फेल ताम दल बलाए जाए। घरे में बंद कर देबे, काम ना गड़बड़ा, उड़े ना पाए बाप, अब की ना उड़े अरे पाए। भौजी, आंधी बहुत तेज आवत है, ए ताम चला ना, ले जा थाले के अपन धान पोथा कलवावा, आंधी आवत है, हम दाई, नहीं तो उल के कतो एकली नहीं थाले के चला। चला। भैया, ए! हो ना, गांव भरे के देश भर लफंगा हो, नीच हो, वो दिमाग मांगना ना चला। अब तो के पता हो गांव के नाम तोहरे, ना बुढ़ऊ के नाम, ना बाबू के नाम, ना ससुराल के नाम। अब चला, माँ घर दुआर बटोरा झारा, बासन माजा, कपड़ा कचारा और खाना पीना बनाओ, तुहू खा, हमहू खा। चला, आवा। ए। एके छाए न रख ना सके न, बतावा, कुल भीज गया सरवा। और आंधी फेर आवे वाला है। ई कवन हो रे? ऐसा लागत लौकत नहीं है का? ओ दुल्हा हो भाई। मेकअप खराब हो समझ गए हम, मतलब अब बर्बादी आई गया, मतलब कलयुग आई गया। भगवान बिना मौसम के पानी बरसत है, तो इंसान पगलाई गए हैं। करे, तैके जब इहे करे के रहा, हमार पगड़ी डुबाई के रहा, नाक कटाई के रहा, तेसे अच्छा हम ही बियाह कइल। तोहरे बुढ़ऊ का मौका है। अरे, हमरे बुढ़ऊ के नाम बुढ़ऊ हउवे कहा था ई। अरे बाप रे। अच्छा, ई बताओ, तोहरे बाप के नाम का हौ? हमार बाबू। अच्छा बच्ची। ये खोल ना। पूछत पूछत हमारा सब दिमाग एकदम पागल हो, मुड़ो पागल। चुप रहो, ते पहले तै तो पागल वैसे दूसरा कह देबी। हम हाँ, तो पूछ रहा, पूछ रहा। अच्छा बच्ची, तोहरे गांव के नाम का है? हमरे बाबू घर। गांव के नाम सारा पूछत हई। अरे हमरे बाबू जहाँ घरा बा, उहे हमरे का घरा बा ना वही। बाबू घर ना, तोहर गांव के नाम पूछत हई हम। सरवा कवा हमार चार चक्का गाड़ी, अंगूठी, सिकड़ी, घड़ी कुछ चली जाए आज। का हम बताए? चक्का गाड़ी रे? ससुररिया का बियाहे हमरे मिलत रहा। कवन तई के पगला के देत रहा चार चक्का गाड़ी रे? इतनी मोट चैन सोने के रही, का हम बताई, बातचीत भरा। ससुरार हमार लौटते ना, कौन मेरी माँ बियाह होता। अच्छा, ससुरारिया के नमवा तोर का है? तोहरे ससुरारी गांव के नाम का है? कई बार बताई तो है यार, हमरे बुढ़ऊ घरे आउके ससुरार हमार। पगलवाओ जी, पूछा था तोहरे बाप के नाम का है, गांव के नाम का? तू का पगला था के? अब एके लिए आई है, अब गाँव गाँव जिन पूछा। काहे से बासन मजवाई, कपड़ा कचरवाई, ओकरे बाद गोड़ दबवाई और खाना बनवाई, अब कुल काम आपन वाला काम कुल ऐसे करवाई। हाँ, तो यही तो तोहार भतारो बन के रह जाए। एके सारे के रोकबू यहाँ ते। ए कक्का, ए। तू हो खाया, तू हो खाया घरा। भतार बन के, हाँ, घरा तू है। ए कक्का, एमे एक जेबवा का? का करबे जेबवा रे? जेबा एक का एमे देखा। अरे तो जेबवा एकर का करबी तै? का करबे जेबा सारे? गांव के नाम बताओ, बाप के नाम बताओ, भाई के नाम बताओ, कक्का के नाम बताओ, केहू के तो नाम बताओ बे। ई 500 नोट डाले रहे, मिलत ना बा हमार। हेरा बा जेबवा खिया। अरे, तै जैसे पागल वैसे यह ई सार कतौ शेरवानी फेरवानी पहन के घूमत रहो है पागल। आए के तै के बताए हो, झूठा कहानी बतावती। आए लूट के चला जाए। बांध के, रतिया के बांध के सुतब, ओइसे थोड़े सुतब। और जानत है, फ्री में पहुँचाए दे, मैं पहुँचाए दे। दो, मराव लेके रहो, हम ना जान, दो। जो छिन रहा बुढ़वा, ताऊ जो कतौ गाड़ मरवाओ, जो। एक काम कर, चल, अब हमने ना पहले चले खाना खाए जाए। आ। गाड़ी मिल गई, अब चलत ही आपन ससुरार हम यहीं से हेरब। और बप्पा रे, बप्पा रे, बप्पा रे। ब्रेक श्रेक कुल फेल बा का, का भैया रे? ब्रेक, पता ही नाहीं ना। लगत गा का? जाए द्या। भाग कम से कम घर दुआर तो ओकर मिल जाए, ओकर बियाह होइ जाए, सही हो जाए द्या। जहाँ नाहीं तहाँ फेंक देइहैं, इन्हें पता नहीं का यहाँ वहाँ निपुरवा। तोरे बुढ़वा बहुत जरूरत होता रहा ना, उ गा। समझे? हम तो सोचे रहे कम कम माजे, धोए, बटोरे, झारे, खाना बनाए, कपड़ा कचारे, और हमार गोड़वा दबाए, लेकिन तोरे जलन होत रहा उ गा। हाँ, तो जाए ना का कही जाए, तो केहू घरे तोहरे आई के रह जाए का? आगल पागल कतौ से रहा होए, बतावत हन बुद्धि अम्मा। आगल पागल रहा चाहे ससुर रहा, लेकिन कमवा त करत हमार कुल। कमवा करत इनकर। तोरे खुद ही जलन होत रहा पहली बात। एक चीज बताई दे, कायदे से बोला कर। और पहली बात सुन ले, हमरे बीच में तू बोला थे तो ऐसे पकड़े और ऐसे मुँह से वो चार चाल ले, बताई दे। जो आपन काम कर, हमें ज्यादा ढंग जिन बताओ, बताई देत हई हम। एको काम ना करब। इतने मैं पिल्लू चले क्या करत रहे? अरे, ई अरे लड़का, तू यहाँ ये तारी कुटिया कौन मिला दूल्हा, कपड़ा पहले रहा, छोड़ कर रहा, ठेला ठेला ले जात रहा, हम देखे हम नहीं है। हाँ? हाँ, हम कहाँ देखे है? वादे पिछवारे और जात रहा, हम जात अरे, कौन? हमार भाई पकड़ाई ले जाती ला मुआ ना पिछवारे ले। अरे, चलो। अबे साले। अरे, ये कहाँ तरह कौनी और गए? पहले चल हेरवा, अगर हमार स्कूटी गा कतो, तो भगवान कसम ही चप्पले चप्पले मार के तोहार मुँह लाल कर दे। आज पिछवाड़ा हो जात कर अपन ले ले जाओ, जात लेके ना। पहले हम घरे में देखी था। इस सही बुढ़ऊ ना स्कूटी ले गया। अरे बाप रे, सही में लागत लेके गा। ए पतोहिया! करे हे, उठ पहिले उठ। तुरंत चल हेरवाओ। अगर उ स्कूटी लेके गए, इतना जाने रही तो आज बवाल हो जाए। पिछवाड़ा नहीं बा? नहीं, वही ना है, तुरंत चल दौड़ के आओ। अरे बप्पा रे बप्पा, कैसे? अरे हे, सारे। अरे हो रहा, तू सरऊ, ये हमार कहाँ गड़िया ले जात रहे रे तै? गड़िया लेके जात रहे, आपन ससुराल हेरे। हेरे के बाद तो गड़िया हम पहुँचा दे। सारे जेकर थोड़ा रे, जेके सारे का अपन घर दुआर कुछ पता ही ना है, वो हमार गाड़ी पहुँचाई दे। तोहार घर आवे पता है ना, तोहार घर देखे था ही ना, हम लेके आई तो अपन चैन, अंगूठी, सिकड़ी कुल जब पाई आई, तोहार गाड़ी ले पहुँचाई देई हम। तू भाई बुझाई बे, ई तोहरे नाते खाली होता। ई का हो रे? चूटी है। नहीं, अरे, हाँ, किरानी है, तुरंत भाग, किरानी। तुरंत भाग, भाग, भाग। अरे, भाग, भाग, भाग। नाही, जाए दे, गाड़ी साड़ी इनका छोड़ दे। छोड़, छोड़, जाए दे। इनका गाड़ी छोड़ा। कपड़ा हमार कचारा, और खाना बनाया, और झाड़ू मारा, और जोन मतलब हमार गोड़ छोड़ दबा के रख दबा, इनके घर में रह जाए। अरे हे, अबहीं गड़िया लेके जात रहा, पता चले ना तो हूँ गायब कर दे, ये कौनो बात नहीं। जाए दे। भौजी, कौनो बात नहीं। हम चोर खाते हैं हम। ना, हमें तब ना चोर दे लौकत है। कहा तई घरे लौट चल, और तई भागे, भाग करी हते। अपन गाड़ी लेके तू अपन जा घरे। जा तो चला चली, आपस ससुरिया ये ले। गाड़ी के चल, अंगूठिया सिकड़िया कुल ले ले, ते गड़बड़ा जाए ना। सिकड़िया तू पहनू, अंगूठिया तू ही पहनू, गाड़िया तू घूमू ना। तब हम देखे नहीं। कुल तो वहीं दे, हमने चला जाबे हम। तो वहीं देख चला जाबे, तू चला। चला। तू चला आवा। हाँ, जा। लाल के दे, हम जो मन का तन कहे, तो उसका मतलब, इसका मतलब। चला नहीं, ओकर दूसरे बियाह हो जाए, कहाँ चला? हाँ, चला। पागल हो गई। करे हे। किधर खेते में? पगला यही करे। ये भौजी हमें मार दे, देख ले। करे हे, बच्चो देखता ही है, जई है, एकरे सथवा जाए त हम पागल बनत ही का रे? पहली बात तो बुढ़वा ना तोरे घर बा, और ना तोरे, हाँ, आ देख, गिलटेक पहिने है, ना चैन अंगूठी बा, और ना तनी एक ही स्कूटी रहा। अब एकरी, हाँ, ई हमर चार चक्का चार चक्का गाड़ी, अंगूठी, सिकड़ी और अल्लाह, सरवा, का हो दे? जब सार एक एक घर दुआर कुछ पता ही ना हो, अगले पगले के ना घूमत है। हम तो पागल ना है, हम तो खेलवाए के अपने घर है, कर हम तो खेलवाए दे। इतना पैसा मिलता, इतना पैसा, और 500 वाली नोट गड्डी मोट मोट बा, इतना पैसा मिलत बा। और एक परात भर के सेब, संतरा, अंगूर और अगर बियाह ना होत हो, एकरे दिमाग में घुस गया हुआ है अगले पगले वाला बात। और ई तैका लिया के जाता, ना सारे के नाम पता, ना सही बियाह होता, झूठ है। बुढ़वा कसम खाए का रे, हमार बियाह होत, हमार बियाह। अबे साले। अच्छा, तै सारे अपने बाप के नाम बताओ, तब हम जानी। बताओ। मैं तारी को पूछे करे बाप के नाम, गाँव के नाम पूछ। हाँ, तो एकर बाबू जानत हन ना। इतनी मस्त दुल्हन है, कितनी मस्त दुल्हन, गाँव एरिया में वैसे दुल्हन केहू होबे नहीं करी। करिया खाली करे पिछवा पिछवा घूमत है, कुल गँउवा वाले देखत हैं, पगलई है का रे तै? हैं? पगलई है, हम जात है, करे पीछे घूमत है, का गाड़ी अंगूठी दा। और चाहे इसको, अरे, चाइना भी दे, बस। उहाँ तोहार मौसी भौजी के भेजे करे। ना रखे हैं का? घरे नहीं जाए करे। तै जो घरे बुढ़वा, तै जो। जो तै घरे, हम लोग जाती, गाड़ी से ऐसे कस जब आई, तब आके ऐसे ऐसे परछ के उतार ले हमें, और बाकी हमार गाड़ी भी जाए, और चैन रहे, और अंगूठी ना। हाँ, कुल तोहरे जामे है। और अथवा पैसा। ठीक है, ठीक है, तै जो, जो का कही जात, हम तोरे मौसी के फोन लगावत है, अब हाँ बोलावत है तोरे मौसी के। चलो, कह ले, जा। जा। मौसी से बतिया ले, ना कर जाती गाड़ी, अंगूठी से गाड़ी आ नहीं। भौजी पाँच, मौसी दे दे पैसा, चला। पैसो लेके आए बुढ़ऊ, पैसो लेके आए, टेंशन नहीं ले, पैसो लेके आए। करे सारे, जब तोके कुल चीज याद है, तो तोहरे बाप के नाम, तोहरे गाँव के नाम, तोहरे ससुरारी के नाम तैके सारे ना याद है? गोड़े में काला था सिया। एक काम करना, तै जो, ओकर बाद जब गाड़ी अंगूठी चैन मिल जाए, तो पैसा तै ले ले, गाड़ी अंगूठी चैन हम ले आई दे दे। जा, ठीक हो, हम जेके मिले, हम वही दे देबे हम। हाँ, जो, जो सारे, जो, भाग यहाँ से, जो। पैसा अंगूठी, पैसा तै ले ले, गाड़ी अंगूठी चैन ले, हम दे दे। अरे, जा, ई सरवा, जो, तै जो। चाहे जे मिले, हम कुल वही के दे दे। हाँ, तै दे दे, जो, यहाँ से, सारे, यहाँ से। गाड़ी अंगूठी चैन हम दे दे, लिया के। चला दे, आवा। देबे न, तै जो, जो, धरी यहाँ से, भाग, तुरंत भाग यहाँ से। चला दे। तै चल रे घरे चल, पागल कतल के, एकदम पागल हो जा, अरे चल। तो बुढ़वा गाड़ी अंगूठी, अंगूठी दे, चैन दे। अरे हमार चप्पलवा सरवा कहाँ लेके जात है रे? अरे चप्पल हमार कहाँ लेके जात है रे? आय? चप्पल तो कहीं मार दे पड़े समय। आय? ऐसे, ऐसे मारा, तुरंत घर दरवाजा पर निकल, निकल। पागल सारे, पता न कहाँ कहाँ से आ गया था ना, चोद बकचोद, और यहाँ वह करीब मौसी के लील का ले गए, पता नहीं कहाँ, हमेशा दौड़ी रहा तो। आय? कौन है रे? करे है? ताई कहाँ ओहरिया जात है? आय? कहाँ जात है ओहरिया रे? पागल कतौ के, चल घरे। अरे बुढ़वा, जात ही चार चक्का आना। चार चक्का लाए तो हम वहाँ ट्रेन, एरोप्लेन रखे हैं। पागल है तो। अरे बुढ़वा, जात ही चैन, अंगूठी, गाड़ी लेके आए, लेकिन तै न ले देबी। पागल है का? हे रे हे। भाग सारे यहाँ, तुरंत यहाँ भाग जाए। दुल्हवा हुई जामुन बा, चल जब निकले बैठ, बुढ़ऊ बहका के आवत है। अरे चल, अंधे। अरे तो बुढ़ऊ नहीं तो।